कहो पांड़े जी, मने दुई ठो बर्तन धोए महिया तुहे पूरा जून लाग गए। बिना हवा स्वयं न जनी का धई के भिड़ा हो। इज्जत से चल के और बाकी का टहल करो, नहीं ठीक न खाई पांड़े का बताई देत है तुहे। सुनते हो कहे नहीं हो पांड़े? त गजब जबरदस्ती बतुआत हो तू हो मनफैला। वो चूल्हा पर के बर्तन हुए, वो इतना करिया भय बा कि रगड़त रगड़त हमार चूतर घसा जात है। चली है बिना मतलब के कलेक्टर बनाए। यस है जौनी मेर हम कह पाई थे तौनी मेर करी थे। अब जो काम करावे को तब का शांति से हमें करे दो, बीच में उंगली न करो, नहीं बात जाई बगद या पाए। नहीं, नहीं, पांड़े जी, तू बुरा न मानो, हमरे सुधिया ही नहीं रहा कि आजकल गैस नहीं मिलत बा। जा, जा, जो धोए के लेके आओ जल्दी। असल में भूख बहुत तेज लाग है हमरे, यही नाते थोड़ा पितकुआ लाग गए और कौनो बात नहीं है। जा जल्दी धोए के लेके आओ, कुछ चाय पानी बनाए दियो हमें भाई। एक तो ये गैस एजेंसी वाले पता नहीं कहाँ मरत बाटे, सिलेंडर नहीं दियत हैं टीएम पर। हमार सराप है, जतना एजेंसी वाले हैं नास काटन, सब भरे भादव मराए, सुलुग सुलुग बरे, वन्हे झूर लकड़ी न नसीब हुए नास काटन कहिया। जब जल्दी नाश्ता वास्ता करे के हुए मनफैला तो जाओ चूल्हा बार के रखो। अरे हम चूल्हा उल्हा नहीं फूंक पाई भाई, काल घंटा भर वहीं मजन है, आँख भर लाल भय है हमार। जाओ चूल्हा बार के रखो, हम बर्तन धोए के लेके आई थे तब नाश्ता बनाई। जाओ, जाओ जल्दी। मने तू कौनो टहल ढंग से कर पावत हो पांड़े, हाँ? अम्मा पप्पा तोहरे कुछ सिखाइन रहा कि ऐसा ही तू बड़ा होई गयो बिना सिखन पढ़े कुछ? खाली जबान है डेढ़ हाथ के, अब दुनिया भर के लुखाई तोहरे अंदर भरी है, बाकी कुछ नहीं सीख के पायो तू। हमरे अम्मा पापा नाई जानत रहे कि हमार बियाह तुहसे होइ जाई, तू मिल जाबो हमें। खाना दाना, चूल्हा चौका, कपड़ा लत्ता कुल हमें ही करे के पड़ी, नाई तो सिखाए देते हुए। अब ना सिखाए पौते तो हम अवगत के जाइत क्लास ज्वाइन कर जाइत, पढ़ लिख के एकदम ट्रेंड रहित। का करी, नाई जानकारी रहा कि तू हमरे करम में लिखी बाटी। अब जाओ यहाँ से, जाओ, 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 नहीं पितकुआ पे लाग जाइए बगजोधर पांड़े के, तब बवाल होइ जाई। जब कहूँ पांड़े के मर्दई जागत आज जौन नाई हुए के तौन नाई हुए, जाओ यहाँ से, जाओ, जाओ जल्दी। फिर नाई सुनत बा, अरे जाओ यहाँ से दादा, काहे खरस तक जोते हो बिना मतलब के? जौन कही तौन सुख से हमें करे दियो बैठ के। हाँ, तो जवन कुछ करत हो, तनका जल्दी करो, हाथ जल्दी जल्दी चलाओ, वही में हियाँ रुगुरे रुगुरे बैठ के 3 घंटा न लगाओ। अरे पांड़े बाबा, आओ हो, ए पांड़े बाबा। अरे पांड़े बाबा, बर्तन धोवत हो भैया? ई कुल काम सबेरे करे के चाही, पछलहरा। मोहनहरा में उठ के का कुल काम निपटाए लिए के चाही, जौने गाँव गिराँव मनई न देखे पावे। अब तू 9 बजे दिन में बर्तन धोवत है, ठीक बात नाई है पांड़े जी। बेइज्जती होत है भैया, ऐसे पूरे पुरुष समाज के बेइज्जती होत है। अब जितना मेहररुआ है उनका मन बढ़ जात है भैया। यहाँ हियाँ आओ, हियाँ आओ। अरे नाहीं काका, यस कौनो बात ही नाहीं रहा। असल में जनते हो, गैस वैस मिलत नाहीं आजकल, चूल्हा पर खाना बनावे के पड़त है, तब बर्तनवा थोड़े करिया होइ जात है जादे। तब जैसे मेहरारू के हमरे थोड़े दिक्कत है हाथे में, ओकरे साबुन सोडा लागत है तो हथवा कट जात है। तब यही नाते अपने हथवा अपन कई लेइत है थोड़ बहुत टहल, और का करी काका, जब मेहररुआ तो अपने हुए, तब ओकर सुरक्षा व्यवस्था के जिम्मेदारी अपने राखे के पड़त है, बात का समझो। हाँ, सहिए कहत पांड़े बाबू, जैसे मेहरारू के हाथ गोड़ थोड़े नाजुक होत है, तो अपना चाहे जतिक कष्ट होइ जाए, लेकिन मेहरारू का कौनो तकलीफ नाहीं होए के चाही। इहै सही आदमी के काम होए भैया। लेकिन एक बात बताओ, जैसे बीएचयू के पंचायत आज 3 दिन से वादा होत है, तोहरन खरती हम नाहीं जाए पाइत है, तो चलते तो का बीएचयू भैया के पंचायतिया निपटाए दिन जात भैया? आय, का कहत हो पांड़े जी? अब काका, अबहीं कुछ नाश्ता पानी बनाए नाहीं पाए हन, तब कुछ दइ देई खाए पिए का मेहररुआ का अपने, जौने ओकर जियरा तका अस्थिल धइ लियाए, नाहीं तब बब्बा खोपड़ी पे सवार होइ जाई, जो कहूँ विलम्ब होइ गए तो। तब वहीं पिपरिया के तरिया बैठो आराम से, अब हम 1-1.5 घंटा में खाना दाना कुछ बनाए के ओका दइ के तत्काले पहुँची थे काका, ठीक है? बस 1.5 घंटा जान लो, घड़ी देखा। नहीं, नहीं, ई बात तोहार बिल्कुल वाजिब है पांड़े जी। जब मेहरारू का जीव अस्थिल रहे, तब आदमी चाहे जहाँ घूम सकत है प्रेम से। हम समझी थे कुल मामला। तो ठीक बा, वहीं हमें सब अगोरी थे, तका जल्दी राखो भैया। मेहरारू के जीव तो जब साक्षात नारायण धरती चलावे ना, तो वहू ना अस्थिल कर पइहैं। हम तो भाड़ मास के मनई होई, जवन परा है खोपड़ाई, तौन कौनो मियाँ झियलित झंखित है। का कह दिए यह विषय में हम। अरे राम, राम, राम। अरे छबिलाल भइया, ई इतना चोटाइ कैसे गयो हो तू, हैं? कहाँ रहे बाबू? वह करम दंड भोगी थे काका, और का कही, का होइ गए है, ना पूछो। जाए जो हमें, जाए जो, हमरे खड़ा हुए जांगर नाई है एकदम से, जाए जो वैसे। अरे नाही छबिलाल भइया, ऐसा कैसे चला जाबो? ई बताओ कि तू चोटाने कैसे? कहूँ लड़ भिड़ गया है कि केउ तुहैं मारिस पीटिस है? तू जानकारी दियो हमें। ई कौनो मजाक चलत है कि हमरे गाँव के मनई इतना ज्यादा चोटाइ गयो और हम कुछ करबे न करी? बताओ, बताओ, जल्दी बताइ दियो, यही लगा रे, आज तो बवाल होइ जाइए का खरती। हाँ, बिल्कुल सही बात हुआ। छबिलाल के इतना चोट लाग जाए, कौनो मजाक बात हुई? का भा भइया छबिलाल, कैसे चोटाने? बताओ, बताओ जल्दी तू। अब या का कुल बहुत ढेर फरियावे में न बाझो काका, नाहीं तो बवाल होइ जाई बहुत ज्यादे। जैसे अब वहीं तक बाजारी के मामला हुए, वहीं वका रहा जो खतम होइ जाए, जो हम दवाई ववाई लइ लेहे बाटेन। अब जब एक से दुई मा हुई तो बात फैल जाई बहुत दूर तक काका, बड़ी बदनामी होइ जाई हमार हो। हो ल्यो, मारे चौपट कइ दिहो तू छबिलाल, मैं हमरे सबके ऊपर तुहैं भरोसा नाहीं है हो, हैं? बताओ, यह देख, मैं हमरे सब यहर के बात वहर कबो करबे न किहन, इतना उम्र होइ गए। अब तू कहत हौ एक से दुई मा होई तो फैल जाए। का भाई तू यही लगा रे, बताओ। हमरे गाँव के मनई का केउ मार पीट के चला जाए, बिल्कुल बर्दाश्त नाहीं है। हम हथियार फाड़ लेबे का खरती आज। अब तोहरे सब कंटे परा हो एकदम से, तब का करी? जस रहा काका के जैसे हमरे साली आए रही होलिया महिया, त साली हमरे थोड़ा ज्यादा सुन्नरी हैं, हमरे मलकिन से ज्यादा, ढेर ज्यादा। त मन है हम मोहाइत बहुत है, बहुत ज्यादा, मने अब जीव से फाजिल मोहाइत है। तई नाते होलिया मा आई त होन्हे रोक लिहन काका। बाकी ला भाई जैसा कहिन कि अब 10 रोज होइ गए, हमें जाए दियो जीजा। अच्छा, तब? तो वनही का लइ जात रहन छोड़े काका उनके घरे। तब राही महिया हमका जैसे कुछ नाश्ता पानी कराइ देई, तब वह गोलगप्पा के दुकानी पर रुकि गयन कि खाइ लें थोड़ा जैसा। अब आज जात बाटी, अब पता नहीं कब भेंट मुलाकात हुई है, कुछ सोच के हम लइके वन्हे चला गयन काका। बिल्कुल ठीक बात है, जैसे अब साली तो साली होत है ना, सबसे नजदीकी रिश्ता ससुराल में सालिन से होत है। अब वनहू का गोलगप्पा वोलगप्पा ना खवावे तब आखिर केका खवाए देई मनई, तब का बा भइया? तब का होई काका, लइके गयन खवावे, बस उनके तीन चार जने हित बंधु आइ गई, वहू सब खाए शुरू कइ दीन वही महिया, सब प्रेम से खाए वाए के चली गई काका। हम बाझ गयन, बहुत अड़बंगे बाझ गयन, अब काउ कह जाई तुमसे हम। बाझ गयो? मैं सब कार्तिक में बाझत है, तू हियाँ चैतवा में कैसे बाझ गयो भइया? पूरी बात बताओ ना, का भय मामला? का होई काका, सब है अपन खाइन खूब प्रेम से। तो जैसे पहलवा जब जात रहन बजरिया, तब 10 रुपया में पाँच छह ठो मिलत रहा गोलगप्पवा। अब जब चल गैसवा वैसवा वाला मामला उपरान है, तब से 10 रुपया में तीन ठो दियत है कुल सारे चपराहा। तो कुल मिली मिली के उ 150 रुपया गोलगप्पा खा लिहिन काका, और हमरे रुपयवा बहुत ढेर जेबिया में रहा नाई। कुल 30-40 रुपया धरे रहें, तो हम यह सोच गए ना, जैसे नहीं कि अलाई खाए खोई तो कितना खाई है, हम का जानी कि दमवा सारे बढ़ाई डबल कर दे है बाटे। बस काका जैसे वका 40 रुपया दियन, सार भड़क गए हमरे ऊपर, मार झापड़, मार झापड़, मुँहा भर लाल कर डारिस हमारो। काउ कही काका, बहुत मारिस सार हमें। तो मने तू एक ठो गोलगप्पा वाले के हाथे मार खाए के चला आयो को हो राम छबीले, मारे नाक कटाए धर दिहो तू। कुछ इज्जत आबरू रखबे न किहो, एकदम फूंक दिहो, बरि गए पूरे गाँव के सारा इज्जत सम्मान। नाहीं, नाहीं काका, यक्का तो तू बिल्कुल सोचबे न किहो। जैसे हमें वह एक झापड़ मारिन, तैसे चढ़ बैठन हा, तुरंते पटक के चढ़ लिहन हा हाथ से। लेकिन वह एक से दुई होइ गए काका। तब जब एक के जीव का दुई लाग गए, तब जान लियो दयु लाग गए। बस दुइनो मात मात हमार होलिया बैरंग कर दी नहीं, और काउ कही हम तुमसे। हाय रे दादा, तब मार के मुँहा वहाँ फोड़ डारे है तोहार हो राम छबीले। कवन रहा सार, बताओ कहाँ कवने दरे बैठत है? चलो बताओ सारे को, का हिला के मार के देह भर गर्दा कर दे, दोबारा अपने गाँव के केहू मनई साथे हर बिया जाए ना हो। तुहूँ गजबै बात बतुआत हो काका, मने मारे के बाद उ ठाड़ होई के तुहें अगोरत थोड़ा होई, वो भाग ठाड़ होई तत्काल है कि हुआँ ठाड़ होई के मार खाए के इंतजार करत होई। साई मारे के पाछा सून होत है काका, अब न जाओ आओ कहूँ, अब मौका के तलाश करो। आज नाई तो काल कबो न कबो तो दाँव मिलबे करी। इहउ ठीक है कहत हैं पांड़े, आज नाई मिली काका, अब गए कौनो फायदा नाई है। त कहो राम छबीले भइया, तोहरे सढ़ुआइन नाई रही, अबहीं हईं कि चली गई हो? वनही के चक्कर में तभी कुल बवाल भय है, वनही छोड़इ गए रहन पांड़े बाबू। अब इहइ कुल बेवकूफी तोहार नाई परसिंद आवत हम्मे। ऐसा राम छबीले भइया, एक बात एका तू जानो कि जे बहुत भाग्यशाली मनई होत है, तही के नसीब में साली होत है। और तोहरे जे साली तब जान लियो कि जे बहुत नीक करसी टारे रहत है, तेका मिलत है। अब यतनी ही सुंदर तोहार साली रही, तोहरे घरा आए रही, ओकरे बादो तू लइ गयो ओका छोड़ आए। ई बात बिल्कुल बहुत ज्यादा गलत तू कह डारो है, अब काउ कही। मैं यही भयंकर गर्मी महिया तोहरे साली का देख लियत रहन तो हमरो तेका तरावट आई जात रही देही महिया, करिया ठंड होइ जात रहा, मुँह मारे तू एकदम बेड़ कइ दिहो सारा मामला। तो पांड़े बाबू, दूसरे के धन हम कै रुवत तक अपने हियाँ राखे रही जबरदस्ती? कहियो न कहियो तो वन्हे पठावहिन का परत। उनके घर से रोज फोन आवत रहा तमाम, हम कहन लाओ छोड़ आई, अब 10 रोज बीत गए बाय। दूसरे के धन? मैं वो महन आधा आध तोहार हिस्सा है भइया, कौने दुनिया में तू रहत हो राम छबीले? मारो एकदम तू बर्बाद कइ दिहो सारा किस्सा कहानी, जितना पुरान चलत आए है कुल चौपट कइ दिहो, हद भय नहीं कइ। आधा आध के तू हिस्सेदार हो भइया, जब तक उनका बियाह गवन नाई होइ जात है। और जितना हिस्सवा तोहार पहुँचत है उतना तो तुहें का बै परे के चाही कि नाई बै परे के चाही? कहत तो बाटे कि 15 रोज से राखे रहे, तब अब का उमिरिया भर का खट्टी राख लेते, तुहूँ गजबै बतुआत हो चिरौंजी। तो भइया राम छबीले, अब तो जौन हुआ गया तौन होइन गए बाय, वहमन तो कुछ परिवर्तन कइ ना मिली। मगर जाओ अपन दवाई ववाई खाए लियो और थोड़ा बर्फ जो कहूँ मिल जाए तो वही से सेकाई कइ लियो, तो जौन दगवा है जल्दी चला जाई। ठीक है, तीन चार दफा कपड़ा में लपेट के प्रेम से सेंक लियो, ठिकाए जाबो, और का कही। हाँ काका, बोका कुल तो करहिन का परी अब। तो पांड़े बाबू, तो चलिए उनका बेचू का पंचायतिया निपटाए दीन जाए, बहुत दिन से कलपत बाटे बेचारू। चल चली चल। आइ गयो पेलई बाबू, तोहरा इंतजारी रहा। देखो न दुनो जने का सार कस बौरान बाटे ये, हाँ? यानी का बुद्धि विवेक कुछ काम करते ना है। अब का कह डारी, हमरे तो कुछ समझ नहीं आवत भइया। मैं यहू में कहूँ संसार में भय है कि यक्कह मेहरारू के बियाह दुई मर्दे से होइ गए होए, हाँ? बताओ हमें, ये ससुर लोग नई रीत शुरू करे के तैयारी में बैठे। कौनो जने पीछे हटे तैयार ही नाई बाटे, समझावत समझावत हमार मुँह खियाई गए। हम करी तो का करी? यक्कह लड़किनी से दु दु जने बियाह करे जात बाटे, तो बड़ा ताजुबी बात कह दिहा तुमर काहे भइया। मने काहे बौरान हो गोगे? यह मियाँ नाई भय है, आज तक कबहु नाई भय, तब अब कैसे कर लेबो तोहरे दुआ जने? अरे अबहीं जवान जहिल बाटे, ठीक ठाक देख के दुआ जने अलगट्टे अलगट्टे अपन कइ लियो, प्रेम से जिंदगी जियो। ई कुल का खर्च तक पाले के तैयारी में हो तोहरे सब? तो ये करे दूसरे से, हम कुछ मिनहा थोड़ा करे जाए बा, हम नाई छोड़ब जौन कहे तौन साफ। ऐसा कैसा दूसरे से कइ लिया? मने हमार 8 साल के मोहब्बत ऐसा छोड़ दिया, अब हम तुहैं खरती ना छोड़ब, कौनो कर्मे न छोड़ब, चाहे का खरती खून खराबा कइ दिए के पड़े, हमहूँ तिल भर नाई हिलाब। तू ही थोड़ा अनाज खाए बाटे, हमहूँ अनाज खाइत है, जंगरे कौनो कमी वमी नाई बाय। ढेर न बोले, नाई त मार डारब यहीं अब बाय। त का धीरज धरा, मार डरबो तोहरे नेठू जांगर बाय। कुछ कानून कायदा नाई है देश में का? मार डरबो तो तोहरे ऊपर केउ नाई है? चले है बत कही बतुआ। ये कुल बात छोड़ो, हमें खाली एक बात का जवाब दियो, उ लड़किनी केसे बियाह करे चाहत है? हैं? लड़किनी का का मंशा है, उ केसे करा चाहत है, यका क्लियर कराओ। हमसे करे चाहत है, हमसे। देखो सारे बौराहन कहिया यन है, मने यहू में कहूँ संभव भय है, या तो उ गोगे से करी और नहीं पंपालू से करी, दुआ जने से इकट्ठा में कैसे कइ लेई हो? हाँ भइया, मने दुआ जने तोहरे इकट्ठा में जाए कोसे कबो पूछो पछुआ कि तू कैसे करबो कि अपने न अराए तोहरे सब अपने मन से ऊपर आ जे बाटे। इकट्ठा में नाई जाए पूछे हन, अबहीं आज भी नहीं फोन पर उसने कहा है कि हम तुमसे ब्याह करूंगी। हमहू तो कही सही है। अबहीं 5 मिनट पहले हमसे बात हुआ है फोन के ऊपर, कौनो हम झूठ थोड़ा बोल रहा, रिकॉर्डिंग धरे हन हम। जाओ गोगे, तो गजब बझायो हमें नाश भय नहीं कर, तू ना पैदा होते ससुर तब कितना सुकून से जिंदगी हम जीत। मैं देखत हो पेलई बाबू, का करी, हमरे तो कुछ सुझता ही नहीं है, यह मना कहा था कि छोड़ छाड़ भाग जाइए ना सारन का दुई नाव का। अब भइया यह है कि यह केस में एक जने के मौत पक्का है। जैसे वह लड़किनी के बियाह होइ गए, ते 20 परी और तिसरका काम 35 होई, ई लिख के लइ लियो हमसे। यमहन कौनहु गरबा गुंजाइश हइये नाई है कि तौ अबहीं तोहरा दुनो जने आपस में आपन सुलह समझौता कइ लियो, अब आपन होइ जाए दियो भइया। धरती पर एक से एक लड़किनी बाटी, तू अपने परसिंद का एक ठो दूसर कौनो हियर ढूंढ लियो। ये काहे एक्कै दुनो जने बौरान हो? ना काका, यह मामिला में हमें लड़किनी के मन मा कुछ पाप बिलगात है। जेसे बियाह होई तेकरे बचे के कौनो गारंटी नाई बा, कहो एका हम लिख के दइ देई तुहैं। इहो होइ सकत है कि जेसे बियाहवा करे, तेही के काम 35 कइ दिया एक जने के साथे मिल के। ई पूरा गुंजाइश है। आजकल यह मेर के घटना बहुत ढेर बढ़ रही है समाज के अंदर। तब आखिर का करी हम? यही बुढ़ापा में जो इनका सार लोग के लहास उठावे के पड़ा, तब भइया हमार तो बैकुंठ होइ जाई यही जीता है। अब यकर यक राह और है। वैसे जब नाई दुनो जने माने तैयार बाटे, तब ई सब यक आदमी के बियाह दुई मेहरारू से होते है। कई जगह बा, तमाम उदाहरण है, हमहीं तीन तीन ठो कहे रहन। वैसे दुई मनई बियाह एक मेहरारुआ से होइ सकत है हो। जैसे दुनो जने आपस में सुलह समझौता से काम कइ लिहे, तो दुनो जने चला यक्कै से बियाह करवाए दीन जाए, आपन जिए खाए, बटैया वाला हिसाब किताब कइ लिहे, और का कही यमहन हम। ना, नहीं, बटैया उटैया वाला काम नाहीं चल पाई। जवन का है तवन साफ, जवन कुछ रही तवन हमार एक तनहा रही, एक सिरता। वहाँ किसी दूसरे को मैं देख नहीं पाऊंगा। जब मैं सफा पहले बताए दे रहा हूँ, तो है का खत्ती हमें बंदूक वंदूक उठा के गिरे मत डारे, पहले का बताए देइत है। तो हम बंदूक चलावे नाहीं जानित बा? हमहूँ बहुत बंदूक गोली देखे हन, चलावहू जानित बा। हम ना मार डारब तुहैं। तो भइया, यह मेर में तो फैसला ना होइ पाई। ना, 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 कौनो किताबी में लिखा ना है कि फैसला होइ जाई। एक काम करो मरकाहे बाबू, तू वह लड़किनियो कहिया लियो बुलाए, अब ओका सामान्य बैठाए के तब फैसला कीन जाए, जौने जवन कुछ हुआ वही फाइनल होइ जाए। हाँ भइया, एका कौनो मेर निपटवाओ, नाहीं तो हमार तो लागत है परिवारवे सत्यानाश होइ जाई। ए, तू हालव ना हो मरकाहे बाबू, वह लड़किनी का बुलाए लियो काल ही, अब वहीं सामान्य फैसला कइ दीन जाए, बिल्कुल टेंशन लेबै न करो। एक से एक बझौला मामिला हम निपटाए हनी, तब बियाहे के बात हुआ है। टेंशन न ले, जाओ प्रेम से सो, काल का गोरो। अरे जी, अरे बंद कर दो हद बनाई का, कबो तो ई कुल लोग खाई रंगीनिया तू छोड़ दीन करो। एक बात बताओ पांड़े। बाय मनफाला डार्लिंग, बंद वंद करे वाली बंसुरिया अबहीं न बजाओ। जैसा अबहीं हमारा उमर अवस्था है, कुल मिलाए के 44-45 साल के हम भयन है। बुढ़ान तो है नाहीं, अबहीं यक्कह बार पाक नाहीं है खोपड़ाई में। दांत कुल महजूद है, दियही में 306 हड्डी कुल के कुल अपने जगह दुरुस्त बाय। बंद वंद करे न कहो, तोहार जवन कुछ गर्ज न घसकत हुए तवन बताओ, पांड़े तत्काल पेश करे, आपन रास्ता देखें। जैसे हमार कहब ई रहा पांड़े जी कि जब हम महजूद बाटन, ठीक ठाक हन, देखे सुने में गाँव वाले कहत हैं हम सुन्नरियो बाटन मतलब भरे के, तो जब तोहरे मेहरारू है घर में, तब तू पूरे दुनिया के पीछे काहे पड़ा रहत हो? हाँ? तू का कमी रहत है, हमें कुछ बताओ तो सही। जवन कुछ न कइ धर पावत होई तवन हम सीख लियाई। यह मियाँ न करो पांड़े, हमें बड़ा कष्ट होत है तोहरे यह कुल आदत से। तोहरे ऊपर हाथ उठावे के मन नाई कहत हमार कब्बो, लेकिन अब का करी, तुहें यह मियाँ के पकड़ लियाई था, तब वह मारे पीटे के पड़त है। आ हमार कहब है कि जब तोहरे घर में आपन मेहरारू मौजूद बाय, तब तू अपनेन में खुश रहो पांड़े जी। हाँ? ल्यो, फिर तू है स्वार्थ वाली बात कही चालू कइ दिहु। जैसे मनफाला, तू हमें एक बात बताओ कि तोहरे पास मनसेधू मौजूद बाय, हम हन मौकाए वारदात पर हाजिर रहित है, हर चीज पेश कइ देइत है मुँह से निकरे के पहिले। यही से तुहें बिल्कुल नाई खलत, कौनो तकलीफ नाई हुअत। लेकिन तू वनके बारे में सोचो जेकरे पास मनसेधू नाई बाय, तेकर कैसा गर्ज निभाए, तेकर कैसा आखिर काम चलाए, तो वनके बारे में हमें सोचे के परी कि ना सोचे के परी? अब एका खरती तू चाहे हमें मारो, चाहे कूटो, चाहे जवन कुछ करो, लेकिन क्योंकि मैं एक परोपकारी आदमी हूँ, परोपकार करना नहीं छोड़ूंगा। जब तक जान रहेगी इस शरीर के अंदर, सांस चलती रहेगी, तब तक मैं परोपकार करता रहूंगा, चाहे तुम्हें अच्छा लगे चाहे बुरा। अच्छा ठीक है, तू परोपकारी आदमी हो, परोपकार करो, खूब अलेले करो, कौनो दिक्कत नाई बा। लेकिन एक बात बताओ, यह गाँव में, इलाका में तमाम रणुओ घूमत बाटे, जेका मेहरारू नाई मिली है। अब हमहू यह परोपकार करे चालू कर दियई, तब का होई? हाँ? तब तू का कइ लेबो हमार? ए कलानाथ के नानी, बस जबान आपन काबू में कइलो, खबरदार होइ जाए, ओका बताए देत बाय। नाई, एतना छोटवा छोटवा टुकड़ा में काटब ना कि गनत गनत तोहरे दुइ भाई बुढ़ाई जइहैं। के सार रंडुआ निर्बसिया यह इलाका के बा जे गजोधर पांड़े के घर के लंग आँख उठाए के देख लेई? जोत देब लइके ट्रैक्टर पूरा इलाकवा। भाई, हमें तू जानियो नाई बाय। बस लिमिट भर बोलियो, जेतना हम बर्दाश्त कर ले जाई, वसे फाजिल यक्का शब्द बोलियो भर ना। जाओ, आपन भलमनसाहत चाहियो तो परोपकार करिहैं। अरे चली जाओ ना, जाओ, हमार मर्दई जाग गए अब, तब बहुत कुछ होइ जाई हियाँ। हमरे जीते जी परोपकार करिहैं। जब हम सरजू घाटे जाके वलर जाब, ओकरे बाद ई परोपकार करे के तू सोची, ओकरे पहिले जौ विचार बन गए तोहरे मन मा, अरे तब पता ही नाहीं है हम का कर डारब। ठीक बा पांड़े, जब तू परोपकार करे नाहीं छोड़बो, तो हम अपने भैया और बप्पा का बुलाए ले बा हियाँ। यहीं उनके समाने तू एका कहाओ। जब वह सब एकर मंजूरी दे दिया है, तब हमहू संतोख होइ जाई। ओकरे पहिले हम संतोख न करब। तुहें आज के बाद घर से डंडिया ना देब, चाहे सुख से, चाहे दुख से, और चाहे तुहें बांध छोड़ के राखे पड़े हमें। ई तो गजबै बौरहपन वाली बात कही चालू कर दिहु है मनफैला। ई भैया भौजी और बप्पा अम्मा कहाँ से बीच में आइ गए भाई? ऐसा जहिया से हमारा तुम्हारा बियाह होइ गया, वो कन्यादान कर डारिन, तहिया से उनके मूड़े पर के सारा खरस्टक उतर के हमरे मूड़े बैठ गए। अब वका कुल हम्मे तुहें निपटाए सुलझाए के बाद भैया भौजी का यह बीच में तू ना लाओ। जवन मैं कहता हूँ, जैसा मैं करता हूँ, वैसा तुहें माने खाए। यह दुनिया के रीत नीति है मनफैला, तू बिना मतलब के रायता फैलावे ना बाझो। नहीं, नहीं, यह मेर तो हम ना चलाए पाई पांड़े जी। हम अपने बप्पा भैया का फोन कर देहे बाटेन, वो अउते होइहैं, तो उनके समाने एका कुल कहो बात। जब वो मान लेहैं, तो हमहू मान लेब। मारी एकदम चौपट कर दिहु तू मनफैला, कुल गुड़ गोबर होइ गए। जैसा 40 टाली गन्ना के दाम आ रहा खाता महिया, हम वह सोचत आवत रहन, मारे खुशी के गल के गोबर होइ गए रहन कि चल के मनफैला का कम से कम 20 टाली गन्ना के दाम दे दिए, जहाँ आपन जवन कुछ खरीदे वरीदे के होए तवन खरीद लावे, लेकिन तू मारी सब चौपट कर दियो। अब 20 टाली का, तोहें एक टाली गन्ना के दाम नाहीं दिया। तू बप्पा अम्मा के बुलाओ, पहले पंचायत निपटाओ, ओकरे बाद दाम की बात होगी। उसके अलावा हम कुछ नहीं सुनूंगा। रुपया हमारा है, जमीन जायदाद हमारा है, मैं जैसा चाहूंगा वैसा करूंगा। भवानी परे जाए वहीं, कल्हिया तक तो रुपयवा रहबे नाई किहिस तोहरे। ई रतिये भरे में कहाँ से गांज उठाए एतना रुपया पांड़े जी? उ कुल बात बतकही छोड़ो, रुपया पैसा के कौनो भी बतकही शुरू हुए के पहिले तू अपने बप्पा के लगे फोन मारो, यही लगारे फोन मार के उन्हें करो मिनहा, कह दियो हमरे दुओ परानी में सुलह समझौता होइ गए बा, प्रेम से बाटन, कौनो झगड़ा झकसक बतकही हइये नाई है। तब आगे के प्रोग्राम हम चालू करब। यही लगारे गाड़ी स्टार्ट करो, जाओ मस्किनवा के लंग और पूरा बाजार खरीद डारो सारे कहिया। सब जौन कुछ तुहें चाही, आजु ही ले लो, आज से बिहान न हो पावे। अरे पांड़े जी, बड़े विचित्र मनई हो तू। ठीक बा, तू कहत हो तो हम फोनवा कर दिए थे, लेकिन कुछ तो सुधर जाओ पांड़े जी। फिर वह बात चालू कर दी। अरे तू आम खाओ देवी, पियड़ गने ना बाझाओ। तोहें अपने सुविधा सहूलियत से मतलब हुए के चाही। बाकी गजोधर पांड़े केकर खेत सींचत है, केकर खेत फूंकत है, यसे तूसे कौनो मतलब नाई बाय। समझू? फोन मारो हे लागे, रुपया खट से देई, जाओ अपन काम करो। तू कहाँ बिना मतलब के पचरम बाझी बाटियो? हेलो, हाँ बप्पा। अरे नाही बप्पा, आवे वावे कौनो काम नहीं, कहाँ तू यही जाड़े में परेशान होबो। थोड़ा ऐसा कहा सुनी होई गए रहा बात बतकही, वही महिया हम फोन मिला दिहन न है। हम कौनो बात नहीं है, अरे जनते हम इनके आदत भरे गंजरा बाटे, वह बात बात में बोले लागत है उल्टा पलटा। तब ठीक बाय बप्पा, तू आराम से वहीं रहो, आवे जाए कौनो काम नहीं बाय। हाँ ठीक है, ठीक है। बस, बस मनफैला, काम लोहा बाय। रुपया लियो और मस्किनवा के लंग जाओ, जवन मन कहे तवन करो। बस खाली एक चीज का ध्यान रखा करो, ई हमरे ऊपर बहुत ज्यादा निगाह राखब तू बंद कर दियो, ठीक है? ऐसे 44 के होइन गए बाटन, 15-20 साल और जिंदगी बची है, तो महन थोड़ा हमें जानती न हो कुल काव कही अपने मुँह से। जाओ, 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 वही सूटकेस में रुपया धरा, लेके निकल जाओ। अरे बेकारू भैया, ए बेकारू। का होइगा पांड़े जी? अब वहीं से पूछ लेबो का होइगा। हियाँ आओ, तोहरे काम के बात कही हुआ। यहाँ आओ, यहाँ आओ। ते वह चारा काटे में बाझा रहन पांड़े जी। जानता है केतना जीव का जंजाल रहत है हमरे, घर से लइके बहिरे तक कुल हमहीं देखे सुने के रहत है। यही नाते हम बहुत रहित है हैरान। जौन कुछ कहे का भैया तका जल्दी कह डारते तो बात सुलझाए जात। हम ई जाने चाहत रहन कि जैसे अपने साढ़ू का लइके तू बंगाली बाबा के लगा गयो रहा, तोहे भभूतियो दिहिन रहा सुने में आए है, तो मनिया कुछ काम किहिस कि नाई किहिस, कुछ फायदा भयवा नाई? जाए दियो पांड़े बाबू, तुहूँ कहाँ के बतकही छेड़ दिहो। हमरे साढ़ू एक नंबर के चरसी आदमी हैं हो। मने गांजा, भांग, धतूर, दारू, कुछु उनसे बचबै नाई किहिस। 24 घंटा में 26 घंटा वह नशवै में रहत हैं। सढ़ुआइनिया में नाई कौनो कसर बाय हमरे। उहै सार चरसी है, हरदम नशा किहे रहत है। यही नाते कुल मामिलवै गड़बड़ान है वनका, तब का कइले हैं बंगाली बाबा वहन। अब का करिहैं लै परन दास, केउ कुछ नाई कहवै पाई पांड़े जी। वह जहाँ धसत है तहाँ धसाई दियो। अब हम वहन परै नाई चाहित बाय तनिको भर। ई कौनी मेर बतकही तू बतुआए चालू कइ दिहो बेकारू भैया, हैं? ऐसा साढ़ू से सग कौनो रिश्ता होतै नाई यह धरती पर हो। और ऊपर से तोहार सढ़ुआइन, ओकर बेचारी का अबहीं नवा नवा बियाह भय है, 2-3 साल नाई भय है। अब जब तू वहू के कामे ना आओ, तब तोहार जिया बकारत है, जिंदगी बर्बाद है एकदम से तोहार। तो जब वो नशवा छोड़े के तैयार है नाई बाटे, तब हम का कइ लेब भैया? समझइबे ले अपने अख्तियार है, समझाए के हारि गयन पूरी तरीका से। बाबा ओझा गुनिया के लगे लइके गयन दू तीन ठौरा, लेकिन जब कौनो चीज माने के तैयार है नाई है, तब हमहीं का करब? हम आपन जंजाल देखी कि वन्है लइके घूमी इलाका भरिया मा? आय नाय बेकारू भैया, तू आपन जंजाल तो छोड़बे न करो। खेती बारी, पशु प्राणी, ई सब बहुत ज्यादा जरूरी चीज होत है, एकर देखभाल करब बहुतै जरूरी रहत है। तू एका कुल बराबर आपन देखा सुना करो, लेकिन साथे साथे नाते रिश्तेदारी के ख्याल राखब भी जरूरी काम हुआ है, समझो नाई समझो? दुइनो चीजिया कैसे संभव है पांड़े बाबू? तू गजबै बौरहा मनई हो, मने पांड़े कौने मर्ज के दवाई हुए? पांड़े ऐसा ऐसा चूरन के जानकारी राखत है ना कि एक खुराक में काम 35 होइ जाई। लड़िकवे बिना तो बगदत बा, जैसे तोहरे साढ़ू के एक ठो दू ठो लड़िके होइ जाए, वनहु के परिवार भरा पूरा होइ जाए, आपन जिंदगी वनका जन्नत होइ जाए, इहे तो चाहत हो। हाँ भैया, तब एकरे अलावा का चाही? हाँ, तो बस आजू से निश्चिंत होइ जाओ तू, टेंशन एकदमै छोड़ दियो। खाली एक काम तोहें करे क है, हमें लइके चलो, वनसे एक दाईं परिचय कराए दियो, वनके मोहारे पहुँचाए भर दियो। ठाढ़ेन ठाढ़े गजोधर पांड़े सारा कष्ट वनकै हरि लेहैं, यक्कै झटका मा। यक्कै दुई अवाई जवाई मा वनकै सारा कष्ट ओराए जाई भैया बेकारू। तू अब विलम्ब न करो, हमें खाली वनके घर तक लइके चलो एक दाईं, बस मोहारा देखाए दियो, ओकरे बाद जौन कुछ करे के तौन हम अपनै कइ डारब। ठीक है पांड़े बाबू, तब तका हम चौवा चांगर से निपट लेई, घर के काम गोलिया जाई, 12-1 बजे वह राखो, तब चली तुहें पहुँचाए दे। का पता तोहरेन हाथे जस लिखा हुआ है। अरे, वमहन कौनो संदेह हइये नाहीं है बेकारू, उ कुल हमरेन हाथे लिखा है।